देखो महाजन के, यहाँ आराम से पसरा हैं। आज रिजल्ट निकली, इन्हें कोनो खबरिए नहीं। चिंटुआ, ए चिंटुआ, उठ, उठ, चिंटुआ। कौन हुए? कौन हो रे? कान खराब कइ दीस, कौन खान काँव काँव कइ के सोए नहीं दीस। का रे? का सबेरे सबेरे आके काँव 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 करे लागी, नींद खराब कइ दिहे? अरे आज तो लोग के रिजल्टवा निकली ना, तो कहेन लाओ देखी तो लोग के नंबरवा कितना आवा रिजल्टवा में, चेक करो जल्दी से। चेक करे कौन काम बा? जानत ही 100 में से 99% हमरे ही आ होई। ठीक बा, जा तू अपने घरे, अब हम जाते सूते। जा, जा, भागो यहाँ से, भागो। बादी में आराम कइ लियो, पढ़ लियो, देख लियो रिजल्टवा। का होई पढ़ के? अरे पढ़बो तो नौकरी पाई जाबो, और का? नौकरी पा का करम? अरे नौकरी पाई जाबो तो आराम करबो, और का? अरे तो आराम वैसे करत ही हम ना, ओकर की नौकरी करे कौन काम बा? अरे तब और आराम करबो, कुछ काम नहीं करे के परी, पैसा तबो आई आराम से। तब अत्थू कति नंबर के कौन काम बा रिजल्ट के? हम वैसे आराम करत ही, तब तू कति पढ़े खातिर नौकरी कौन काम बा? अरे पढ़बो तो डॉक्टर इंजीनियर बन जाबो। तू तो पढ़त रहो, तब तो काहे नहीं बनी डॉक्टर इंजीनियर? अच्छा, ये बताओ, कौने बोर्ड से पढ़त हो तू? ऊ का कही जाता रे, का नाम ओकर? यूपीएससी बोर्ड से। UPSC board? एतना नहीं पता बा तुहे, कौने बोर्ड से पढ़त हो? अरे, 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 सीएसटी बोर्ड। अरे नहीं, नहीं, सीएसटी बोझ नहीं। अरे कौनो बोझ हुआ, कान कौन बोझ, अरे कौन बोझ हुआ, यादे नहीं आवत, अब याद के के बतावत है। हाँ, का हुआ, का हुआ? हाँ, यूपी बोर्ड से। कान कौन पागल इतना कुल बोर्ड बना के अपने तो चला गए, मरी गए, और हमरे लोग के 10 ठो बोर्ड बनाई दिए बहिन परेशान करे खातिर। तू फेले हो, खुश चाहे जितना हो, पास तो हो नाई तू। का रे, सबेरे सबेरे कबू मुँह लेके आई जात है उल्टे बोले, के बलाइस तोका? तो चाहत है कि हम पास ना होई। वैसे तू कै तक पढ़े हो? हम 12 पास होई जात है, फिर 13 में पहुँच जाब। ई कहूँ जोड़ ले 26-27 तक ले पढ़े है। 27-28 ले? ये कौन स्कूल में पढ़े हो? हसीना देवी आश्रम।